कहो बहिनी, खाना वाना बनाई लिहू? बिटियवा से कहेन है दाल धई दे, तो कहिस कि अम्मा जीरा नाई है। और देखो हमार बुद्धि, बजारे गए रहेन और ना लहसुन लायन और ना जीरा लायन, भुलाई गएन। वाह रे, कवन मेहरारू आवत बा, हम नाई चीन्ह पाइत है। कहाँ? ऐसे कौनो मेहरारू रही, हम चीन्ह नाई पाएन। अरे तहूँ का ज्यादा देखाए लाग है। हाँ सही में काकी, हमें लगा कि कौनो जात ही। हाँ तो हम ई कहत रहन कि छौका भर का जीरा लहसुन दे देतियो हमें। अरे हमार काकी, बाय ना जीरवा लहसुनवा, ना तो तुरंते दे देइत। अरे अबहीं यहीं। कहाँ गए? अबहीं यहीं तो धरा रहा लहसुनवा। नाई काकी, तू देख ही नाई पायो, लहसुन रहबे नहीं किहन, हम बजरिया से नाई मंगायन है। अरे काकी, लहसुनवा बहुत महंग होइ गए, यही नाते मंगइबे नहीं किहन है। तोहर आँख बाय कमजोर, चश्मा के नंबर बदल गए होई, एक नाते तू देख ही नाई पाए होबू। हमें लागत है उज्जर उज्जर अलुइया तू लहसुन समझ ले हो। कहो हे अम्मा, लहसुन रहा का, लाई हो बजारे से, तू ही बताओ। नाई, नाई, नाई रहा, हम लइबे नहीं किहन, कहबे नहीं किहे रहे तो कैसे ले आई? का कही अम्मा, कई दिन होइ गए लहसुन मंगइबे नहीं किहन, और जीरबा तो महीनन होइ गए, होई खतम होइ गए, का करी, बड़ा कुल महंगा होइ गए बा, यही नाते हमरे छौकबे नहीं करेला। यह देखो 200 रुपया बजारे लइके गए रही, और यह आलू प्याज टमाटर भराया है बस, और पैसा खतम। देखत हो बहिनी, ये सास पतोह मिलके दोनों के दोनों जनी हमें बेवकूफ बनाए ही। हमें कही है कि वहरिया देखो अम्मा के आवत है, और जैसे हम नजरिया घुमाए लहसुन से हटाई दी, अबहीं यहीं रखा रहा, और दोनों के दोनों मिली मुकरी गई, कहत ही कि नाई रहा। ठीक है, अच्छा चलत है। अरे बैठो बहिनी। अरे का हुई, बैठ के चली कुछ काम धाम देखी। हाँ सही है, अबहीं औरो घरे मांगे जाए, खुई के जाने कहूँ मिले जाए। त का कहे चाहत है, हम मंगती नहीं, हम मांगत फिरित है सबके घर में? नाई छोटकी अम्मा नाई, हमार कसम से यस इरादा नाई रहा कहे का। अरे हमार कहे के मतलब ई रहा कि हमरे के यहाँ नाई मिला तो के जाने छोटकी काकी के यहाँ जाके मांग लियो। चलत ही, तोहरे पतोह बहुत होशियार होइ गया बाई। सोचे थी कि हम मंगही आवत है जब आइत है, सोचे रहन तो घरे बैठी, ये मंगती समझ ली है हमें। ए, कहे दियो हो छोटका, कहे दियो, वका कितना अकिल बा, हम तो नाई कुछ कहित है ना। ए, हम सब समझित है तोहरे सास पतोह का चाल, अब हम कबो तोहरे दुआरी अइबे नहीं करब। हाँ, जब कौनो चीज पइबे नहीं करबू तो का करबू आई के? तो बहुत ज्यादा बोलत है। हे दुल्हनिया, चुप रहा। आई के पछतात है हम, जात है अब। का करी, तो हरामिन दिहिस नाई। चली देखी और कौनो के यहाँ मिली कि नाई मिली। चलो, आज तो टुढ़िया चली गए और हमार लहसुन बची गए। ते बहुत चंट होइ गए है। का करी अम्मा, तुही से तो सीखन है। हाँ?